आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, हो पतार पटिया, हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया। आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, हो पतार पटिया, हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, पटिया। साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया, साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया। वह पैसवा वैसा ससुरवा दिया के फाटे छतिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया। साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया, साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया। वह पैसवा वैसा ससुरवा दिया के फाटे छतिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया। आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, हो पतार पटिया, हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया। आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया, हो पतार पटिया, हो पतार पटिया, आजमगढ़ के पलंगरिया हो पतार पटिया। साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया, साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया। वह पैसे में देवरनिया दिया के फाटे छतिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया। साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया, साग पात कै सेज लगाया मुरैन कै मैं तकिया। वह पैसवा में जेठ जेठनिया दिया के फाटे छतिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया, घरही रहि के बियई मनऊ कहाँ बितायो रातिया। ई का कहत यहाँ बहिनी? का कहत यहाँ? हम का करे जाब तोरे बिछाइना पर सोवे यार? बड़ा नीक तोहार बिछाइना बा, वहाँ निहा दिया। गंधात मुतन है, मुतन है। भागा, बड़ा बिछाइना आटा। वही पर सोब जान। मार गौ नहीं सुनाए डारती हैं। है नाही तो। ऐसे लगुआवत दू जन बैठे बैठे। का जानी काहे का। है नाही तो। होइ जा बड़की जिज्जी, तोरे सहूर ना होए, लेकिन कि तोरे सहूर होइ जाए, बुढ़ाई जाबू, बिटिया बेटवा नाती नेतकुर वाली होइ जाबू, लेकिन कबो तोरे सहूर ना होए। अपनी जिंदगी में सहूर सीख लिया। देखत हो, चार मनई अगर लखत हैं, चार मनई बगल लखत हैं, यह बोले के चाही तुहका? हमरे भैया बहिनी हरे लखत हैं सब, तोहरा गजब बोले के सहूर है बड़की जिज्जी। ये कौनो बात या? का करे गेल गदहा ना रहे, वह ना खटिया पे पेशाब वसाब कइ दियत रहे, तो बिस्तरा गंधात रहा। गजब यह बड़की जिज्जी, पहिले तुही तो गई हू कि हम कहेने? हमका सबका कहे तो हम सब कुछ नहीं बोलेन, हम तुहका कह देन तो बहुत तेज उलरू नौ पुरसा। देखत नान ललका जिज्जी, बड़की जिज्जी के सहूर, जौने पइहें उहे कह दइहें भक्का से, ना देखिहें कि के बाय देखत है, के ना देखत है, चार मनई देखत है, अगल बगल सामने पिछुआरे अगुआरे रखत है, सब मारी बदनामी कइ के धाई दीही। यऊ हाँ बड़की जिज्जी गजबिया है, है नाही तो, ये तो बुढ़िया से नाय पटरी खात है, यही से आने से नाय। जा बहिनी, थोरी थोरी बात की ताई ताना उताना कहाँ ले मार देहु। बुढ़िया के लगले पहुँच गऊ। गजब यहाँ लेकिन तुहू दखिनहा, बात परे पर छोड़तू ना, चाहे जमन होई जाए, कि छोड़ दियो। जान गऊ, तोहरो मुँह जरे लायक है। ए, नाही तो। ऐसा गुस्सा लागत है, हम काव बताई। कौनो टेम पर जा, कौनो समय आ जा बोले वाली, तो बोले वाला काम ना करतू तू सब जनी, कि बोले वाला काम कइ दियो। हम तो सोची थी चाहे जवन घर में हुए, बाहर में हिल मिल के रही सब जनी। मुला तू सब जनी हमरे गुस्से लगवा दिया तू का जनी काहे का। का करी बड़की जिज्जी, वैसे तहार सहुरवा बा, आगे आगे कहोबू त पाछे पाछे का हम छोड़ देबै? छोड़े वाली मकई नाही। एका जान लिहू बड़की जिज्जी, जान गऊ कि नाय? हाँ, नाही तो वैसे कहबै करत हूँ, यो कोनो बात याटे? हाँ, कहबू तो हइये बहिनी, हमार बड़कनी माई अहू ना, ऐसे ना कहबू तो कहाँ से मनई जाने कि देवरानिया जेठानिया से लड़त ही। आखिर तो मैना केहे रहबू तबे तो मनई जाने कि हाँ, देवरान जेठान में कुछ हुआ थे टन्न पन्न, नहीं तो मनई कहाँ से जाने कि देवरानिया जेठानिया में टन्न पन्न हुआ थे, बैठा था। हाँ, ऐसे कहे जावा करा बहिनी, न हुआ करे हमार टंगरिया पकड़ के दुइ जनी घेर्रा दिया करा दुआरा भर में चार दाई, तब तो पट जाए, जौन कुछ बोले रहबे। नहीं तब न पटत हुए, तो लतिया दिया करे, बूढ़ा मार दिया थी, ऐसे तुहू मार दिया करा, पट जावा करा, जानू दुइ जनी के। आगे आगे जब बोली थी बहिनी, पिछड़ जावा करी। हाँ, नहीं तो यसिया से बकत ही करत ही कि हम काव न बताई, रिस न लागत रहे तो लाग जाए। तू बड़की जिज्जी उल्टा बोलत यहाँ, जान गऊ कि नाय? अच्छा बात खतम करा सब यहीं पे, हाँ। अच्छा ये पी लिया, चला अपन कौनो कार करा जाए, जानू। नहीं अब बूढ़ा देखियन तीनों जनी के मुँहे में मुँह जोड़ के बैठी, तब और जर बुताई है। जानू बड़की जिज्जी, अब बात सब खतम करा। जाना थू कि तीनों जनी के बिना इकट्ठा रहे नहीं चलते, तब पता नहीं का हरदम लड़ाई ठाने रहा तू। हाँ, नहीं तो गजब यहाँ बड़की जिज्जी तू हूँ, हरदम लड़ाई के मूड में रहबू, हरदम। अरे मोटकी, अरे वाह मोटकी, कहाँ गई ये सब नाय बोलत हैं? तीन का तीना उच्छिन होई गे बाटी, तीन का तीना देखा था, चूल्हा पे दूध धई दे बाटी, सुलगत है, गरमात है ऐसे। बटुई में चाहे कुकुरी नहीं आके बिहू डाल दिए, चाहे बिलारी ने ढकेल दिए, ना पिए पावे जरत रहा। यक्का जनी का पता ना है ना, कहाँ चली गई सब जनी। अरे ललकी दखिनाही, हमें तो ऐसे लागत है बुढ़िया गोहरावती है, कहूँ दुई नक सुनात है हमहीं का। हमें तो ऐसे जनात है, थोड़ थोड़ हमरे कनवा में ही आवाजिया जाती है कि बुढ़िया गोहरावत या गोहरावत बहिनी, जानियो। ए ललकी दखिनाही, त दुनो मिला सब तना पकौड़िया बनाए के उठाए लाइस। बुढ़िया ता धरे हस कि नाय? हे तो बुढ़िया ना पाए ना, तो अब्बा देखियो, वही ओमा रसोई में लोटा ही ना लागे, नंगाई कई के। बहुत जल्दी नंगात है बुढ़ियावा, यही जान लियो। अब्बा देखा तोहार सब जने का कौन हाल करे। माई हरू, अगर ना धई के आई होबू, ओकरी ताई पकौड़ी चाय तो। एका जान लिहू, हियाँ लइके चली आई खाए के ताई, उनकी ताई ना आई धरी, कि लावा धई दी दुई चार ठी पकौड़ी और दुई गिलास चाय पी लई है आपन। नाही, नाही बड़की जीजी, धरे यही कटोरा में ढाँक के पकौड़ी और लोटा में चाय वही चूल्हा में धई दे है, गरमिया है। बूढ़ा के ताई, अतनी चूतिया ना है ना बड़की जिज्जी कि सब चहिया पकौड़िया उठा लाऊ। अब बूढ़ा वहीं पे ना है ना, चहिया पकौड़िया सब ला के खाए लींगे। जानती नहीं, हाँ, बूढ़ा के राल खसा के जात है ना पौती कौनो चीजिया, वहू की ताई जर बुताई है बड़की जिज्जी, ना पाई है तो। यही ताई धाए देहे ने हम तुझे बतावे से पहिले, जानती है बड़की जिज्जी। हाँ, त बहिनी उहे कहत ही, नहीं त ना पावे बूढ़ा, त दिक्कत खड़ी होइ जाए बहिनी। अब्बे खइहैं त लगाए दिए जीव का अपने सबके। अब्बे त ये दुइ तीनों जनी घरा में अब देखाती नाही ना, तब्बे नाही देखाती हैं। वह त कहे न कहाँ चली गई हमार तीनवैया। ये हमार तीनवैया हियाँ मुँहे में मुँह जोड़ के चाय पकौड़ी खाई जाती है। बगला हुआँ गोरू के लगे हम सरिया में कोयर पानी करत ही हैं। लखत है कि चाय बन के आवे तो पी ली तो चाय खियते सवानी। आ हियाँ ये तीन जनी पियत यहाँ चाय, हमरे लगले नाय पहुँची चाय कि हमहू का दई देहे हुए। अब्बे रुका पियाई थे चाय, फतार काटियो, रुकी रहो, घबराओ ना। एतवा तो पीबे करबू, एतवा मारबे का भगवाला फूटी न फाट जाबू तू तीनों जनी, इहौ बताए दीत है। धाने के मेड़े पे मारे घास के गठिया न घास या है। ये तीनों जनी का नाय मन कहत एक आध जनी चली जाई खेते सवाने, घास छुआ ली, अपन मेड़े पे काट ली, उठाए लाई, मेड़ साफ होइ जाए और धान साफ होइ जाए। तीनों जनी घर ही में ही बैठ बैठ बनाए बनाए खाए खाए सुआवे लगाए दी, जमा जमा जीत लेहे बाटी बस। और कौनो कार नाय न इनका, एक्को जनी का, कि एक्को टहल इनका सबका देखात हुआ अब। तेलवा पेराए के धई देहे ही एक डब्बा ना, एक डब्बा पेराए के तेल धई देहे ना, भाई, भैरवा पेरे वाला आवा रहा, तो यहीं पेराए ने। अब उ का है कि एक आध महीना चले, 10 दिन में चुकाई दिए, छुट्टी पाई जाए, खाए खाए पकौड़ी, पूड़ी, फुलौरी, कचौड़ी। जब तेल पेरावा रहे ना, तो इनका सबका बहुत मन डोला था खाए के ताई सब चीज, और ना रहे ना, तो इनका सबका ना मन डोले। अब हम कौनो चीज कह दी बनावे का, तो कहिए, "तोहार बहुत बूढ़ा हरदम राल खसका करत है, सब का हो कि नाई।" अब आपन आपन राल खसका त नाय कहती, बनाए बनाए वही लागे डाल डाल लिया जइहें। हैं। जब मनई का ना पूछिहैं झाँका कि लिया बूढ़ा तुहू खाबू कि ना खाबू, का करे का हम खाब, हमरे मुँह नहीं ना, इन्हें तीन जनी त मुँह बा, ये तीन जनी खाइ ले, जाना दुनिया खाइ ली। रुको, अब्बे बताई थी, घबराओ ना आ तू, सब जनी। ई के आय बहिनी, केका नाही एतरा जान परता है, उठाइ के भगवले बहाए दियत है। मारी भगवला बहाए के मुँहे पर ले चाय पारी छप्पा से, ऐसा नाही जान परता है सब जनी का। तोर दुश्मन रे मोटकी, तोर दुश्मन आय, तोर दुश्मन आय बहाइस भगवलवा, त देखिस ना आय मोटकी। जा बूढ़ा गजब ही है लेकिन तुहू। काहे के भगवलवा बहा दू चाहिए पर हो? जरि गएन कि ना जरि गएन? अरे त मन कहा था त जा तू ना वही चूल्हा में धरी बा पी लिया। का भगवलवा पटकती हमारे गुस्सा के मारा? कटोरा में पकौड़ी ढाक के धरे बा ललकी दखिनाही। आ चूल्हा में चाय धरे बा। गरम यहाँ जा पी लिया। का इतना बरी यह सुलगती है हमार? मेरा आगी पानी के। है नाही त रिस लगवाए बाटी औ। न जानी काहे का। अच्छा हमार बड़कई माई, अच्छा धरे बा, जात ही खा लेबै। अम्मा, हम ना जानेन कि धई के आई बाटी है दू जनी, दुनो हमार देउरनी है, नाही जानेन। हमरी माई हरिउ, खा लिया, खा लिया तू, तीन जनी जाना हम अघा नहीं।